हाँ, केसो है अब, अरे जमवा ये जोड़वा, अरे दुल्हा केसो है अब, अरे जमवा ये जोड़वा, अरे वहाँ का केहू लो, अरे वहाँ का केहू लो, अरे अब की संभाल, और दुल्हन दान को जदुआ न मारो, दुल्हन दान को जदुआ न मारो। ए जदुआ न मारो कोई, जदुआ न मारो, दुल्हन दान कोई, जदुआ न मारो, दुल्हन दान कोई, जदुआ न मारो। तो दुल्हा केसो है अबे, अरे सियनी टोपी, अरे दुल्हा केसो है अबे, अरे सियनी टोपी, अरे वहाँ का केहू लो, अरे वहाँ का केहू लो, अरे अब के संभाले, दुल्हन दा कोई जदुआ न मारो, दुल्हन दा कोई जदुआ न मारो। तो दुल्हा केसो है अबे, अरे जूतवा ये मोजवा, अरे दुल्हा केसो है बाबू, अरे जूतवा ये मोजवा, अरे वहाँ का केहू लो, अरे अब की संभाले, और दुल्हन दान कोई जदुआ न मारो। यस है। कसा है? कि मने सुबेर हो जाई बियाह में हो। हाँ, ये तो बात। ओ नाउन। नाउन का गोहराओ। नौनिया रे। एकरा पोटम का जाना कहाँ रह जाते। अरे देखो यार, शादी ब्याह में गरियावा नाहीं जात है। ना, बड़ा गुस्सा है, मैं गुस्सा थाम नहीं पाई थे। अच्छा? हाँ। हाँ, एक चक्कर गुस्साने में रहा भैया तो। गुस्सानन का पोटा 14 हम तीन बेसक लइके आन है। अरे, मने छगड़ी बच्चा हुए। छगड़ी तब ने खाई बिरस जानो उनका। देखत हो यार। तीन लड़का के महतारी है, लेकिन बता पाई हो कि एको लड़कियां हैं? अरे हाँ, तोहरे सब होबे करे। खवावा बहुत जबरदस्त राखी थे। अच्छा। हाँ। का खवावत हो भैया इनका? रोज डेली पनीरिये खवाई थे। पनीर? पनीर का सब्जी। और? 800 रुपया किलो जौन मिलत है। और का खवावत हो? अब और का खवाई थे? जौन कहा थी जबान से, तौन हम जबान काटी तो नहीं है। हमार मोहार बहुत है। हाँ। और कुछ सहिल बहुत है। मुड़ियो खाओ। मुड़िया? अरे मुर्गिया कहो। अच्छा, ना रोहू मुड़ी खवाई थे। अच्छा। हाँ। तो भैया ए, मुड़िया खवाई से बहुत गरम रहा जी। तो भैया जल्दी करो, बहुत जल्दी करो। ओ ना हूँ। का? अब बिटिया कहन लाओ। तुरंत? अच्छा, मने सुबेर हो जाए कि नहीं? बिटिया बियाह करते भैया, हमरे गाँव बाभन ना है, बियाह के कराए, कसके होई? ए, तो नौआ हमार तू का जानत हो? बियाह कराए। ई दूनों में गबड़ा है। हाँ, हाँ। तू बन, अरे यार, तो ये नाते ना के जनता है, तू बन जाओ पंडित। ए, तू नहीं जान पाए हमरे नौआ के हकीकत। हाँ। बप्पा यह कहे पंडित हुए, अम्मा यह कहे नाउन हुए, तो ये दोनों कराई लियत है। कोनो गलत नाई कहते। हमार बप्पा एक कबड़िन के ऊपर सगाई बैठ गए। अरे मने बैठाए लिहिन ना कबड़िन का। बैठाए लिहिन ना मने। हम कोनो दीन में नाई हैं। तब अभी तीन जात में मिलत जुलत है। हाँ। बप्पा बाभन, अम्मा कबड़िन। हाँ, हम नाऊ। और तई नाऊ। हाँ, अरे, चौथा नंबर लागे लागल, हम चमार हो जाए। लेकिन कटिंग होइगा। बियाहवा हमार उचटि गा। पाँच मायवा क रहा। फटक के ना लगे होई। भैया, ऐसे कि बियाह कराओ, हाँ। अब कहते 2 रुपया तू ही ले जाओ, खाओ पियो और का। न तो रामबान हमार सार हो जात। अरे हे। होइगा क्या? अभी होई। होइगा, अब बिटिया का हम मंगवाई था। अरे भैया, कसा है? कि नाचे नाचे हमार अम्मा हो गई प्यासी। हाँ। अब हो तो इनका दो ठो लड्डू दो, खाए पानी पिए। पिए? हाँ, तो पिए। नहीं तो मर जइहैं यार। कब से तोहार माँ बियासी होई गई? अरे, प्यास लाग है। अच्छा, अच्छा, प्यास। लड्डू दे दो, दो ठो खाए पानी पीने लगे, चलो बैठे। तो खुटिया टांगा जो लड्डू ले दे, खाई ले। बुंदिया वाला। या साहेब, अरे नाऊ ठाकुर, ई का भाषण होई? भाषण नहीं, आप कहने के बिटिया मंगवाओ महाराज। तो पहले ओकर कुछ साइज सुज बतइबो कि वैसे मंगाई ली, यहाँ बैठाई ली पहले। ओ, मंगइबो तब तो यहाँ पंडित नाऊ सब यहाँ जुटा हैं। तब नाउन से कह दो लेके आवे। ठीक। ओ नाऊ, जाओ बिटिया के लेके आओ। ओ भैया, चल हम पंडित का काम कर दी, और तो नाऊ का। अबहीं नहात रही। नहात रही? हाँ, तो ओकर नहा धोवा के नैकर पहिरा के लेके आओ। हाँ। बहुत बड़ा बदतमीज है भाई। नहा धोवा के नवा नवा कपड़ा। हाँ, नवा नवा कपड़ा, ये मैं तो नैकर पहिरा। हाँ। नैकर बतावत है। ए भैया, जा तनी देखे बेला पंचान वाला पत्रा लेके आए, देखे गणेश सापा न उठाए लाए। हाँ। हमारे तो अधिकारी चलता है। हमारे तो साझेदारी चली है। उन्हें बैठे नहीं। जैसे इनके जुगाड़े से बैठे रहा करिए। ए, लाओ पंडित। हाँ, नौनिया हमार जानकार है। परेशान आई भरा भैया, खाली धोई इनका है। अच्छा चलो, परेशान है, कोनो बात ना है। अब यहाँ का जब भैया जी, तनी गणेश सापा उठाए लावा। या छगड़िया खा ली वैसी वाला। हाँ, ई छगड़िया ई नोच खाई ले थी। अच्छा, तो लाई बिटिया कहीं, हाँ? अरे, तू कहबे नाहीं करे तो हाँ, कौन तो जाओ ना, जाओ, जाओ, जाओ। ओ भैया। ए पंडित महाराज, तोहरे पछवा कुछ झूलत है यार। अरे झूली, का? कोनो बात ना है, झूले के। कौनी लंग बैठाई दी? ओ, हाँ? हाँ, बिटिया कैसी बैठाई? दक्षिण माथ बैठाओ। दक्षिण माथ? हाँ। अरे, ये कौन में? अरे, दक्षिण माथ शुभ होत हो पंडित महाराज। तो गड़बड़ होइगा। हेलो, अच्छा तो लड़की लड़का के बैठाओ, दक्षिण माथ कहते हो अनशुभ है, तो पूर्व माथ बैठाओ। बहुत तेजी चली ही, कहते कब हमें विदा कर दो, कब विदा कर दो। ए पंडित, हाँ? वैसे हम का कही, महाराज कहे बिटिया भाई बियाह करे लायक रही ना है। हाँ, ये तो बात नाऊ ने काम तोहार गड़बड़ है। का? उकुरवा ना बैठा करो, तने हमरा घर, हाँ। तुम गड़बड़ाई जाओ मने। ये हमारे बैठा तो रेखा देखाओ, रेखा देखाओ, जा रेखा। रेखा तोहार हमरे अलावा कोई देखा ना पावे। वैसे समाज में लिंग लूटत हो। हाँ। नाऊ तोहरा लिंग कहाँ है? नहीं, नहीं, नाऊ ठाकुर, तू शंका खातो हो। हाँ, हम शंका करी था, शंका बहुत कम खाओ। हमरे नउआ बहुत फुराए गवा। का करे हम तवा बार हम मूत पियन है। अच्छा महाराज, अब आगे हाँ, बढ़ाओ। आगे बढ़ाई। ओ भैया, घासिम घिसंतरम नर्मदम। अरे हमरे फूफा दोहराए लाओ तो कहाँ रह गए? अरे इनका कौन लड़ भी तो ना आइए मोटे मोटे से। नाही, वो गन्ना वाला ट्रक आवत रहा, साइकिल से जाते हैं, पर लड़बड़ाई गए, दहिने बाएं कटे तो गपते घुस गए नीचे। आती भोंड़ कांच वांच अलगे पड़ा रहा। घासिम घिसंतरम नर्मदम, पाँच ढेला कमंडलम, सात ढेला समुद्रम, उत्तमलम घच्चम पीठ मधोदर्थ सुन बुलबुलम। ये का होए महाराज? का होए हो? अरे पत्थर में कौन डरबो? ये हमार रोजी रोटी हुए। ये हम नहीं जानित है। मने एकर मतलब का भवा? एकर मतलब वो बताओ परी। मने वैसा है। बच्चा घासे में घिसंतरा मतलब समझो। दुलहिन तुहूँ ध्यान दे के सुनो। घासे में घिसंतरा मतलब यही हुआ, जैसे दिशा मैदान गयो। हाँ, तो मने और जैसे दिशा मैदान गयो भैया, पानी उपलब्ध नहीं है, और कोसा घास देखो जहाँ कल्याण हुए खूब, ये हमें रगड़ देखो रखताई जाए, जानो के नर्मदा के पानी पाई चुक्यो। पाँच ढेला कंडल मतलब दिशा मैदान गयो, ये शायद पानी हेरे में नहीं मिलत है। पाँच ढेला से पाँच बहाए दो, मनो 5 कंडल पानी पाई गयो। और दुइ ढेला और मिलाए दो, सात पुरिया ले गयो, तब जानो समुंदर में बैठो। उत्तम लमगच्चम पीठ मधोदर थुथुन बुलबुलम। उत्तम माने ऊँट, पीठ देखा था उनके कौन में रहत है, और घेंचवा, अच्छा थुथुनवा, तो उत्तम माने ऊँट। हाँ, कार करब लेकिन बार ना कह पाई। महाराज हो, अगवा नाई बढ़त है कुछ, अब पत्थरों पे चढ़ायो नाई। चांदी का 3 किलो सिक्का तौला धरा है, पहले ही जाओ। चांदी का 3 किलो सिक्का? हाँ, और रज्जा गदाई दी। रज्जा गदाई? ये गद्दा रजाई। अरे वाह है, ठंडिया खत्ती। जाओ ना हो। तोरे नौनियों को यो चपकत। चपकत ना है, नौनिया खान जानत हो, बघमुए वाला रीत है। हाँ, अच्छा, नाव न भैया तो ना खोलबे, ओका हम ही तू ही जानी। हाँ? खसखसई काहे रहत ही? अच्छा भैया, पंडित कहैं एक चौपाई, और दुलहिन दुलहा के गांठे जोर दो भाई। इनके गांठ, देखो, देखो, आपन न जोरे बैठ गए हो। हम तोरे बिना हमरे चैन नाहीं पाता, हमरे ओरिया ताका कर, तो हमरे ओरिया ताक कच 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 तोरे ओरिया ताक पक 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 पक। हाँ, बुरा? जुटिगा? पंडित कहैं दुई चौपाई, और दुलहिन दुलहा खड़ा हो भाई। खड़ा हो दन दन। पंडित कहैं तीन चौपाई, और दुलहिन दुलहा के भांवर देव घुमाई। घूम गए? अबहीं कहाँ? अच्छा है दुलहवा, तो हमें लागत है कि शायद जैसे कोई कहूँ सब्जी उब्जी बोया ना हुए और बीचों बीच सब्जी खेत में ले जाओ, खड़ा कर दियो, तो बहला देख के जोते भाग जइहैं, कहीं हूड़ हुए खड़ा है। पंडित कहैं चार चौपाई, और दुलहिन दुलहा निहुरि जाओ भाई। पंडित कहैं पाँच, ए, निहुर, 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 निहुर। या, या, झुका तो ना है गटावा। पाँच पाँच ईंटा के इनका गटावा लाद दो तो। पंडित कहैं पाँच चौपाई, और लोटा दो भैया झाड़ा फिरे जाई। अरे मैंने निहुराई के तू जात हो। अब बर्दाश्त नहीं आवत है दबाए। राम राम कहे मन भिउरा, और पाइस दहिउ तो चापित चिउरा। होश होइगा वो। अब लाओ तो दाबी 1 किलो तब देखा जाई। पंडित कहैं सात चौपाई, और दुलहिन दुलहा भाग जाओ भाई। ए, भागे ना, रुको, रुको। ये हम अलगे ही चला गया, भागे वाला देखो ना। हाँ, यह देखो, पंडित कहैं आठ चौपाई, और दुलहिन दुलहा बैठ जाओ भाई। बैठो, बैठो, बैठो। पंडित कहैं नौ चौपाई, और दुलहिन दुलहा लेट जाओ भाई। ई सोनार बताई थे। तब ना बताए, ना तो जान कस के पियो। अब लड़का समझाए दो, बिटिया समझे ही पहिले जा। राम राम कहैं उरदैला, और भागे बैल टूट गया सैला। अरे हम कहाँ चल, सैलवा में पहुँच गए ना। हरवतिया वाले पहुँच गया। हरवतिया वाले पहुँच गया। खटदीवा वाले कूद पड़े। पंडित कहैं 10 चौपाई, और दुलहिन दुलहा मरि जाओ। ये फिर हम दूसरे में कूद गए, जाओ भाई। या है, या है ना बच्ची। बच्चा यस है, जैसे डांडे पहुँचो, भक्क दे चुरिया फोड़ दियो। ई शुभ होए बताई थे। मने छेपक मिट जाई। और बच्चा मार्शल में हम विदा कइ दिया है और जायो और ड्राइवर से कहि दियो, अतना स्पीड चलो, ट्रक मोटर देखो तो घुमा के खोस दियो। अच्छा अकिल बताए थे कि जल्दी में जो है ना भर दे पहुँची हैं। ठीक है, अब बच्चा दुल्हन अब रोए भेंट लियो और जाओ अब। हम चले। ए महाराज, ये भाई चीज और देख लियो। बताओ। जैसे भाई ना होए तो 2 साल बाद। अच्छा, एक बात है। का? एक बरन नहीं बताए। की बात है? हाँ। नहीं तो बताई दी वहाँ। यह के तो भैया बरन रही बिलार के। बिलार के। बिलार के। और लड़कवा? वह कह रही बन बिलार। ई जब बिलार बनी जौन साइड, और बिलार बनी, तब यह का वो बिलाराई। बरन बताई थे, बरन। यह कह रही मूसे लड़कवा के, और यह कह रही बिलार। जो कोई निकर भागे तो बिलार देखे चाँप दी निकर। मतलब साथ ना छोड़िए। हाँ, साथ में ना छुट्टी ना तहा तो जो बैठा थे। हाँ, अच्छा जाओ, अब हे नाउन, तो जब रोए चिल्लाई ले, रोए चिल्लाई ले। हमने भेंट कैले, उनका विदा करो, चलन। ए महाराज, लाओ तनी। ई राजा महाराज हम नाई रोज पीटत है। 5051 जमा करो। भाई, जतिया तौला। ओ भैया, नातेदार, अरे पत्रा हमार ले चल, संभाल लो। अरे। ए पंडित महाराज, पंडित महाराज, महाराज। खाता खोलाए हो? क्या भले आदमी, हम मोबाइल चलाते तब जानत हो, अब गूगल चल गए हैं। तो हम जान नहीं पाई। खातन डाला जात है। तो हम कहाँ जाने नहीं पाई थे। तब ना पैबो। अच्छा, चलो, पाछे को दे। लेकिन महाराज, बुला लियो। आपने वादा किया था जी हाँ। कि शादी के बाद मैं आधा राज सावन के नाम करूंगा। जाओ, वसीयतनामा लेकर आओ। अरे भैया, वसीयतनामा ला। हेलो महाराज, आधा मैंने पहले ही लिख दिया है। हाँ, सावन के नाम पर आधा और आधा बचेगा आपका, भतीजा ले लेगा। जी हाँ, ये वसीयतनामा आप लीजिए। महाराज की जय हो। जय हो। हे उठो। भैया, उठो, उठो भैया, उठो। द्वारपाल, अबे द्वारपाल। सुनो मेरी बात को। तो कहिए जीआरपी क्या और समाचार है, कहिए जीआरपी। और क्या समाचार है? 5 दिन पे हो रही मुलाकात है, इतने दिन थे कहाँ और लापता हो गए, चेहरा मुरझाया है, बोलो क्या बात? पंडित सरकार। क्या है? गजब की बात है। आपके जो चाचा थे महाराज कुशल सिंह, जी हाँ। अपनी बेटी की शादी सावन के साथ कर दिए। शादी में आधा राज सावन के नाम पर कर दिए। अरे जीआरपी क्या हो, अरे सही है बताया। तो जीआरपी क्या हो, अरे सही है बताया। और चाचा राज सावन को और आधा गहाया। चाचा राज जीआरपी, ठीक है, अगर चाचा जी ने सावन को शादी में आधा राज दिया है, तो ठीक है, कोई बात नहीं है, लेकिन सुन लो जीआरपी, उसके बेटी से अगर इसका बदला मैं नहीं चुकाया, तो मेरा नाम बादल सिंह नहीं। ऐसे होना चाहिए। जीआरपी, रेवती को अगर मैं घर से बेघर नहीं कर दिया, तो मेरा नाम बादल सिंह नहीं। ये होना चाहिए। चलो मेरे साथ में, देखा जाएगा। हेलो। ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, ओ आज नाही सफल होई जाई, हमरा तुमरा मिलन मा हे राजा। ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, आज नाही सफल होई जाई, हमरा तुमरा मिलन मा हे राजा। ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, ओ आज नाही सफल होई जाई। ओ हमरा तुमरा मिलन मा हे राजा, ओ आज नाही सफल होई जाई। ओ तोरे सथवा बियाहवा रचइबे, ओ तोरे सथवा बियाहवा रचइबे, ओ चाहे फांसी।